अरे भैया, पंडित जी नमस्कार। भैया खुश रहा, भैया खुश रहा। और? और भैया पंडित जी, कहाँ जात है? बस सब बढ़िया बा। आज लगाता कतौ बड़वार पाए है, चेला चप्पल के घर दुआर जौन बा, कमाई खूब बढ़िया रंगा के जात है सज बज के, हाँ? ए, नाहीं राजू, तोहे ना पता बा का? का? अरे भरत तिवारी के साथे इतना बड़ा अत्याचार भा बाटे और ओका अबे तक मालूम ही ना, उनके समर्थन में जात ही राजू। आवा चल, तू चला। बात तो सही है। अच्छा, अच्छा। हाँ। भरत तिवारी के समर्थन में जात है। और का, वहीं चलत ही, चला, आओ चली। तो भाई पंडित पंडितई के समर्थन करिहैं ना। जा, जा, कही आवा। जा। पंडित जी प्रणाम। भाई खुश रहा, खुश रहा। ए, देखा था भैया इनका। का बा पंडित जी? आप तो शुक्ला जी के लड़के हैं ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, पहचानत तो ही आपके। तो इनका के समझावा भैया, इनका कहत ही भरत तिवारी के समर्थन में चले के बा। ते जौन बाटे हंसत हन, मजा लेत हन। का हो भैया यादव जी, अरे एमे कौन मजा ले वाली बात बाटे राजू? अब भाई पंडित पंडित के समर्थन करे गए हैं, देखे ना, खूब चोला वोला पहिर के जात है। अरे राजू, तो हमहू जात हैं उनके समर्थन में। हाँ, हाँ, तो जा तो हऊ पंडित, वो पंडित, वो पंडित, तो जा दोनों जने समर्थन करा, पंडित पंडित के समर्थन करबे, और का? कहो राजू, ये बतावा यादव जी, कहा एकदम से बेवकूफई का? हाँ। तोहका कुछ जानकारी उनकारी बा? का जानकारी बा? अरे भरत तिवारी केकरे लिए गोली खाएन, केकरे लिए आवाज उठावत रहे? फेसबुक उनकर वीडियो जाके देखा है, केकरे लिए लड़त रहेन, आवाज केकरे लिए उठावत रहेन, केकरे लिए मार दिया गए लो, कौन समाज के लिए आवाज उठावत रहेन, बा पता? नहीं, हमें तो नहीं मालूम बा। नाहीं मालूम बा, ना मालूम, मुँह चिंगार दिया है, दांत दिखाई दिया है कि पंडित पंडित जातिवाद तुरंत जहर बोए शुरू कर दिया। कुछ पता जानकारी ना है तो पढ़ लेवा करा, जानकारी ले लेवा करा। सोशल मीडिया चलावत रहा, रोज दिन में रील देखत है, कम से कम यहो कुल का देख लेवा करा, न्यूजो समाचार, कुछ जानकारी हो जाए। बात तो सही है। अरे अपने लिए दुनिया जियत भैया, समाजों के लिए कुछ सोचा। अरे पंडित जी, इनका पहले ही बतावत है कि जौने समाज के लिए वो आवाज उठावत रहे, वो दलित समाज रहा, समझे? वो पंडिते के लिए आवाज ना उठावत, वो जात देख के वो आवाज ना उठावत रहे, जात देख के केहू के मदद ना करे जात रहे, जेकरे लिए लड़त रहे, वो दलित समाज रहा। और वो ऐसन कभो एमे जातिवाद ना करत रहे, समझा भैया? समाज सेवी का कोई जातवाद नहीं होता है। तो समाज सेवा के लिए लड़का निकला था। आज हम लोग को सब, हर एक जाति मिलके उसके समर्थन में उतरना चाहिए। एमे जात पात ना करा यार, सुधर के तू सबे। देखा भैया, हम जात पात ना करते ही तबे गोली खाएन। वह हाल में ना तोहरे सब के नाते देश बर्बाद होत बाटे। अरे राजू, अगर ऐसे सब करबे तो फिर कभो भविष्य में कौनो भरत तिवारी न जन्म लेइहैं, समझा कि नहीं? बात तो सही है। जा लड़त जा कुल जने, जा। अरे जा। हम सब तो लड़बे करा, हम ही ना, पूरा देश उनके साथे बाटे। जा, जा। एक दुई ना तोहरी ना, अगर एक दुई आदमी ना आइए समर्थन में, ए बचवा। ना कौनो फर्क पड़े। तोहका मालूम बा भरत तिवारी के बारे में? जब कोरोना काल में सब मरत रहा, वही समय प्रधानमंत्री मोदी को चिट्ठी लिखे रहन, और चिट्ठी में का लिखे रहन जानत है? अगर कोरोना के जौन वैक्सीन टेस्ट बा, ओकर टेस्टिंग के लिए हमार शरीर लागे तो ओका यूज कइले हम मर जाब चले, लेकिन वैक्सीन के टेस्ट होए के चाही और पूरे देश के जान बचे के चाही। बतावा। समझे? इतना बड़ा त्याग के करे वाला बा आज के जमाने में? बा के दिखा तू है? नहीं भैया, तबे गोली खाएन ना। तबे गोली खाएन ना, तबे गोली खाएन, बात आप सही कहता, लेकिन आप बतावा, आजकल अगर पड़ोसी पड़ोसी झगड़ा होत के बाहर आदमी के हुआ, केहू के मार के जात, गरिया के जात बा, तोहार खास पड़ोसी भाई भैया तोरे लिए खड़ा ना आवाज के उठावत बा। और वो आदमी सोचा पूरे समाज के लिए, केहू के लगा सगा ना रहन, केहू से एक पैसा मिले वाला, बिना स्वार्थ के, निस्वार्थ भाव से समाज के लिए आवाज उठावत रहन। चला फिर, चला, हम चलते ही, चला, चला, चला। ई बात भाई यादव जी। जय श्री राम। जय श्री राम। उनका न्याय दिलाए के रहा जाए।